हेलो, नमस्ते, नमस्ते। और ठीक है बेटवा? हाँ, हाँ, हमहू ठीक है। और काम धाम सही चलत बा? ठीक है बेटवा, ठीक है फिर। अरे कहिया अउबा, अउबा? ठीक है, फिर अगले महीना अउबा, ठीक है। बैगन। लास्ट महीना चला आया। ठंडी ज्यादा परत होए ना? हाँ। अच्छा, बर्फ गिरत बा हुआँ। ठीक है, हम जानते हैं शिमला में कितनी बर्फ गिरत है, चला आवा घरे तू। अच्छा, ठीक है। ये कुल घूमत बाटे, अगर अबकी आवत है ना तो लिया जाए का। अब तू कहता है ना, अबे साले। तो हम इनका तैयारी कर देबा, पूछ पाछ लेई ना। अगर हम जाइए ठीक है बा ना, लेकिन इनका जबरदस्ती लेके जाए ना, अथी गाँव देहात मारे कहूँ बेइज्जती करा दे तो हमें बड़ी दिक्कत हो जाए। ठीक है, ठीक है। ए छट्ठू, छठुआ रे। पता ना का सार बुढ़वा चिल्लात रहत है। छठुआ। आवत ही बाबू। आ जल्दी। अइसन कचर कचर लगा रहत हैं। का बा बाबू? अरे कुछ काम के धाम कर लेवा करा सारे। ए दिन भर चुचु चुचु घूमत है, कहूँ हमार बेइज्जती कराए दे। कहाँ चुचु चुचु घूमत? खेते में से आवत है भाई के। तो का तोर भैया बताए हैं कि बम्बई आवे के? हम जाब ना उनके साथ, हम अकेले चला जाबे। भाई का अकेले जाबे? हम जाब भैया के, हम भैया के साथ नहीं जाबे, मरिहैं हमका। बिल्कुल उनके साथे जा। हमका मरिहैं। मरिहैं ना। नहीं मरिहैं। बढ़िया काम धरावे कहा था। हम धरा लेब काम, अपुए चला जाबे, ले बिटिया का रखे लेबे। वो जाबे बहलेन करबे फिर। हम मन हम आजे चला जाब कमाए जा, हम भैया साथे ना जाबे, हम आजे चला जाबे। जा सारे, फिर अउबे यहीं चटबे, पछताबे अपने। यहाँ गाँव में चट लफंगा के साथे हुए लौंडियाबाजी करे और तुम्हें कौनो काम नाहीं न। हुआँ जाबा 2 दिन जब ड्यूटी पे जाबा ना, खीस निकर जाए, तब कहबा जाती है बाबू के लगे, बाबू अबकी तोका आवे चटाऊ देंगे। घबरा ना। ससुर के मैं बथुइये ना है ना। चला, एक टाइमो पास होइ जात बा, हियाँ आ गई ना, कचर कचर घर होइत ना, दिमाग खा लेते हैं सब मिला। भईनी हम बाबा तोहर नैना ये सावरिया दगाबाज लागेला, ऐसे जानी रूपवा निहारा ए बलम, हमरा लाज लागेला। ऐसे जानी रूपवा निहारा ए बलम, हमरा लाज लागेला। पिंटुआ काम गए हो इतना ढेर किराया कोरिए से, हियाँ ना से चली आही, न एको मिलत बाटे न ढंग से। एक बात है, छीमी बोए बाटे, जब फर जाए ना, चुरा चुरा ले जाब, रोज निमोना डाउब। नीक लागत बा। केहू आवत बा का? अरे आवत हो, हमसे का मतलब? कह दे बथुआ खोटत ही का, त खेतवा ले लेत ही का? आज ले जाए निच्छे, निच्छे बथुआ बनाउब अच्छे से सक पहिता, अब बच जाए सागो बनाए लेबे। लहर लहर धान करे छापर छापर पानी, अब के बुढ़ौनन के चढ़ल बा जवानी। अब के न गंडवा न, अब के लवंडवा, अबहीं न जानू गोरी, बुढ़वा लवंडवा। ए बाबू! का? तनी हमरा बतिया कुछ सुन ले। का कहती है? काहे ताई हमका बलाया है, खाली लपर लपर दकाव, झपर झपर गाना गावे बैठा है। का करी, बुढ़ापा याद आवत है। आए, अब का जमाना है, का बुढ़ापा थइये है? अरे, वो जवानी याद आवत है। हाँ, हम तो का कहा, तोहर जवानी और बुढ़ापा एक होई पहले तलवा तलैया में बहुत छपछपाए ही। हाँ, एका छोड़ा, एका बतावा कि काहे के टाइम कहिया बलाए है? अरे, कुछ दाना पानी मिले? क्या दाना पानी? ऐसे उपवास से परा रहब? तू बलाया है? हाँ। मतलब देवरउस कहा है बलावे के ताई? हाँ। अच्छा, कहा है। हम सोचा वैसे ना, काहे से हमका दो तीन दाव दौड़ाई चुका बाटे। नाही, तू गलत झूठ ना बोला, घूमत भले। हाँ, बड़ा झूठ नाहीं बोलत, बिना झूठ बोले गौना में हमेशा लात खात रहत हन। जाए त जैसे करिहे वैसे भरिहे, लात खाए, जूता खाए, जौना दिन तोहरी ना बियाह कइ देबे, वही दिन अपन लायक मजा करिहे। मजा नाहीं, उ लड़कीवा सजाऊ करे, इहो जान ला, जेकरे साथे उनके बियाह होए ना, उ लड़की के जान ला भाग फूट जाए। नेमुआ नून लगाए चटिहे और का होए? ई बुढ़ौना एकदम छिनरे लागत बा। कहा तही ना? हाँ। ई बतावा, आज संझा में का बनाई? का बनौबू? हम तो साग बनवाई ही अपने ताई, अपने ताई बताई देत जाए, तो ऐसे काहे साग खाबे ना करत जाता है, भगत मनई हत गया। हमरे ताई गोझिया बनाई दे। गोझिया ना खाबे, पकौड़ी बनाए देबे। तेल हइये ना, ना चली गोझिया बनाए देई। तेलवा चला पेर दीन जाए। हे बुढ़ऊ, ज्यादा दिमाग तो हमरे ऊपर खराब ना हुआ, बताई देत हई। कब देखत हई, कचर कचर खाली बोलक कई दे। करतब एको पैसा के ना, एक ठे बेटा निकम्मा है, छोटका ना बाटे, ओकर पता ही ना रह, बिस्तरा पर से 6 बजे उठ जाए, पता ना कौने लंदन कमाए जात हन उहै। सीधा फिर हमार मुँह ना बोली। का करे हम सीधे त हम मुँह? उन्हें दोनों मिला कहा घरे रहत हन सियाए, आज छोटकनू का तब बताई थे उनका हम। का बताबू ओका? का बताउब? कमाए धमाए ना सकते न? उनके लड़का के बताओ, देखा परदेस में जाके इतना इतना नोट छापत हैं। अरे तो समझाए दा तनिका, भौजाई हो ओके। का समझा दी? समझा दी, हमार एको बतिया मानत हैं? तनिका वैसे टोक समझाबू ना, समझ जाए। बुढ़ऊ, छिनरा ना हमसे, मतलब बता देत हई। बतावा दी कैसे करा ओका? नहीं, नहीं, तू ना बतावा, हम समझत हई सब। का समझत है? नहीं, अपने आदमी से बता देब ना, कहते तब बाप छिनरा थे हमसे। एको करम ना छोड़े, एको जन पैसा देते ना, देबो ना करे। मरबू, बेइज्जती कर देबू। का बेइज्जती कर देबे हम? जैसे जेकर सहूर है, वैसे कहा जाए। जमाल गोटा खाए से मनई मरत है, छुए से ना। हाँ, तो काहे छुबे करा? के होई के छुआ हमका? बुढ़वा है, बुढ़ा के नाई रहा। बुढ़ाई गा, लेकिन सहूर एक पैसा के नाई ने। अरे तोहार बाप तेल बुकवा लगाए होइहैं। केकरे लगाए होइहैं? तोहरे। आ तो हमार बाप हमका पैदा किस का, तोहरे तेल बुकवा लगाए का? जान ला, हमहू बाप है। नहीं, बस बाप हमका नहीं चाहिए, हमार बाप बहुत अच्छा है। हम बचपन में रहे हैं, हमरे ताई क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक सब सिखावत रहा, बिट्टी इतना लगावे के चाही, इतना लगावे के चाही, जैसे सिखावा जात है, हियाँ इतना कपड़ा पहन के इस तरह ना जाए के चाही, बदनामी के डरात रहन। आ तोहरा जैसे छिनरा बाप हमेशा पतोहू के पकड़ के टोइहें, पता ना का छुइहें, शर्म तो लागत ना है। का बक्कत यह है? जौन बक्कत सही बक्कत हम तो ये सोचित है कि सड़िया ना, शॉर्ट कपड़ा पहिर के होतू ना, तब मजा आवत। ए बुढ़ऊ, तोय लगे बैठब बेकार है। जाती लाग दे, ठूस ले, आराम से पसरा रहे। ठीक बा, जा। ले ले, पतोहियो बड़ी मस्त बा, लेकिन का बताई, लहाए ना मिलत बा। अब बेटौनो आवे वाला बा ठंडी में, अब सोचे रहे कि ठंडी भरे में काम बनाए लेबे। एक मारा हम कहे गोझिया, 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 लेकिन गोझिया कटे ना हमार लागत बा। लहाए ना पाए, लेकिन ग्राहक खाना लावे, खाए हुए एक बार के जान कुछ सुधर जाए। मान ले हमार बतिया। का बताई भाई, बड़ा भारी बवाल होइगा। एक ठी गर्लफ्रेंड रही, उहो छोड़ के चली गई। होइगा लफड़ा, छोड़ चली गई। एक ठो तो मारे डारे रहन है, लेकिन बबुओ कहत रहन, "जा भाग जा कमाए।" अबे साले। घरहूँ झगड़ा भई बाटे, सबको झगड़ा भई बा, लफड़ा होई गा, बहुत बुरा बेइज्जत होई जाबे। एक काम करता ही, भाग जाते बोरिया बिस्तर बांध के कमाए, केहू जान न पाए, आराम से भाग जाए। जात ही अब कमाए, बाबू हमरे बहुत चिल्लात रहे हैं। अब निकलत ही, जात ही, अब देख, बाबू तो सोवत हैं। बाबू, ए बाबू, तो सार उठते ना ने। ए बाबू! का भा? जात ही कमाए, तू कहाँ रहा चिल्लात रहे हैं? कैसे तो आज अपने मन से जाए लागी? आज मूड बन गया, हम जात ही। जा। पा लागी। अब आउब ना, जब कमाए का ढेर रुपया लेके आओ तुरंत, अब जात ही। जा बेटवा, कमाए का बा, तोहार जल्दी शादी बियाह करी, तू अपन ठंड में लेके मेहरारू रहा, कोनो दिक्कत ना हो जाने। ना मारे रहे के मारे गाँव में चलाट मचाए रहे। अरे माई हो, अरे माई हो, छठू भैया देखी लड़की के रेप कर दे। चली बाबू से बताई पहले, लेकिन ना है बाबू से ना बताओ, बाबू बवाल फैलाए देंगे। एक काम करती, पहले भौजी से बताओ, चलत ही। टठिए ना मिलत बा, कहाँ धोई? भौजी, ए भौजी, भौजी, कहाँ बाटू हो? का हो देवर जी? कहत ही भौजी, छठू भैया कहाँ बाटेन? अरे छठू के मारा गोली के बड़ा हाफत है। अरे पहले भैया के बताओ कहाँ बाटेन? देवर जी, ओ तो चला गन बम्बई। कहत ही भौजी ना? हाँ। छठू भैया एक लड़की के रेप कइके ने, पता न कानी कहाँ भाग गए। का कहत है? सही में भौजी। होश में तो है, का बोलता है तू, पता है तो का? अरे हम अपने आँखी देखे हैं। आँखी से देखे? हाँ। अब का होई? तबे ई आइस, तुरंते बैग उठाइस, कहत बाटे, "भौजी, हम जाती परदेस।" हम कहे, "कहाँ आज परदेस कहीं के हवा लाग ग बाटे?" अरे हम देख ना पाए भौजी, जंगलो करिए जात रहे खेतवा देखत की, अरे देखे हमके, ई तो छठू भैया हन और लड़कियों के ना चिन्ह पाए, हम दौड़ते तोहरे लगे आवत ही पहले। एक काम करा देवर जी, हाँ। पहले चला बुढ़ऊ बहुत चबर चबर जौन बतलात रहे ने, हाँ। उनका बताई। हाँ, चला। बाबू भले, हाँ? हाँ, ठीक है बेटवा। कहाँ से लौटा है तू जौन? अरे, तो हम गंधा आदमी ही। गंधात हा पूरा अरे, एकदम। गंधात नहीं, हम दारू शराब पी थे। हाँ। सुनो। ए बुढ़ऊ। हाँ। सुन ले अपने बेटवा के करतूत। का तबे है? हम कहे कैसे तहा बेटा भाग के जात बाटे बम्बई। का होई गया? हमार बेटवा का के बा? का अब बताई का केहे बाटे? ऐसन कांड कइ देबा जौन आज तक खानदान में केहू नाहीं केहे बा। का वा कांड भैया? जैसे तू छिनरा वैसे तहार बेटवा छिनरा। तोहका रेप कइ दिस का? हमका नाहीं। हाँ। पता ना कौनो गाँव के बिटिया के रेप कइ के भाग गा बम्बई, इनी मुहर काटा। ऐसना कहू हमरे बेटवा का। ऐसना है, पूछा देवर जी से, देवर जी बतौते काहे ना का चुप है? हाँ, अरे। सही बात है बाबू। का है ना, हम अपने आँखी देखे हैं बाबू। सही है? हाँ, सही है। और सही ना का गलत है, का उ तो हम देख पाए हैं ऐसन कि हम जात रहे खेते। शांत रह जा, शांत रह जा, शांति बना के। पहले हमार बतिया सुनो, हम जात रहे खेते, देखे हम कि उ तो भैया लागत है, लेकिन लड़की क चीन्ह ना पाए उ कौन आटे। तब हम आए तुरंत भौजी से बताए, हम कहे भौजी छठू भैया कहूँ देखू, कहीं नाहीं, उ तो गएन कमाए। तब उहे तुरंते भौजी तोहरे लगे लिया के आई है। सही सुन ले है, सुन ले करतूत। और भैया हमहू के घर में रहे के ना, कल का पुलिस उलिस आए, हमहू के उठा के लेके साथे चली गई। शांत रहा, शांत रहा। ए भौजी, रुका, एक बात बताई। बतावा। कहत ही ना, हाँ। बगलिए बाबू दोस्तों बाटेन, ये सोचिहैं कि हमार बेइज्जती करावत है। बात सही कहत देवर जी। एक काम करते ही लगते, चाहे बेइज्जती हो, चाहे जौन हो, अब तो हमके हियाँ रहे के नहीं। हाँ, ठीक है। ए बुढ़ऊ। हाँ। अब हम जाते अपने नैहरे, अपन बनाया खाया रहा, और आज के बाद हमरे घरे आया जिन तू नैहरे में, बता हुआँ नैहरे में आया जिन, और जहाँ आई गया ना, गोड़ हाथ काट के बैठाई देबे। अरे हम अकेले का करब? हम का करब अकेले? हमार मनसेधू आए, ओका भेज द्या, बस इतना करे। अगर हमार मनसेधू का कलंक लाग, पूरा घरे वाले ऊ मार मरवाऊ अपने भाई भौजाई कह के ना, तो जिंदगी में याद रखा वही निवासा रहा। चला देवर जी, चला दे अपने घरे, वैसे हमको पहुँचाई दे। बतावा ले। कौन बात जा? कुछ हो ना दादा, चुप रहा। कौनो बात ना हो, ऐसे आपस देवर भौजाई लड़त रहे, लेकिन चला ठीक है। देवर भौजाई जा। जा तो हा जा। अगर वो आए ना, तो अगर वो वहीं चला जाए, वहीं निवासा देवाए दो, अपने हम उनका हिस्सा पूरा कुछ ना देबे।